हेलो अम्मा, हाँ प्रणाम करत है। खुश रहा बिटिया हमार, खुश रहा। का हाल चाल बा? गेहूं वहूं कट गया? कैस आज सुबेरवे फोन मिलाए लू, रोज दुपहरिया में करत रहू। ए अम्मा, तूका एक बात कहा ता हम फोन मिलाए है, गेहूं कटे चाहे आग लगे बर जाए, तू हम्मे ना बोलाए ला, चली आई तो कहि दिहू हमार तबीयत खराब है, अगर बूढ़ा तुमसे फोन करके पूछिहैं, हम बहुत कचान यही हमार। लेकिन हे बिटिया, हर सीजन मा तू चली आवत हू, ई अच्छी बात ही ना आटे। तोहार जेठान बेचारी अकेले करत है, तोहार सास तड़प तड़प के रह जात है। ना तू खेतवा बरिया जाबू तो घर खबवा पनिया तो देखबू। अरे नाय अम्मा, घरे के नाय माने वाली है। बूढ़ा कहा थी घरे हम बनाउब खवाउब और तू दूनो जनी जा, हम खुश के ना पाइत, नाही तो छोटका का ना पठाइत। और हमार जेठनियो हमका लटकाए के जरूर लेके जइहें, यह लिए हम आजे लड़ाई झगड़ा कइके चली अउबे। और अगर घरे आए न बूढ़ा पूछी तो तुहका सिर्फ हमारे साथ देखे इतना कहाए है कि हाँ हम अपने बिटिया का बोलाए, हमार तबीयत खराब है। अरे बहिनी, अब तोहरे चक्कर में हमहू बुढ़ापे बेर में झूठ बोले के पड़े। चला ठीक है, फिर चली आऊ, हैं? जैसे होए वैसे बताओ, ज्यादा जबरदस्ती ना किहू, नाई जमाई राजा गुस्सा आई जाए। और नहीं, पपियो के जाती तो सब कुछ होता है, वही सब सत्यानाश किहे हैं हमार। नहीं तो अलगे लेके रहते, बटैया खेत दे दी, दोनों परानी मजे से खाई। लेकिन का बताई, वो नहीं जाती कुल डीह डेला। अच्छा रखत ही अम्मा, हमार जेठनिया वहरिया से लखत ही। चली देखी का तमाशा हुआ था। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का दुलहिन, का होइगा? ई कहत रहन ना सासू अम्मा, खाना मा का बने बताए देतू तो जाई झट से बनाए लेत। बाबू अब गेहुओ करे गा हाँ, काल बरसी गा जौन कटा रहा सब बेकार होइगा, उल्टे पलटे गा हाँ। अब कटाई का बाकी है, दई यही मा मारे हद कई देहे। जल्दी बताओ तो जल्दी कइ ली हम। दाल चाउर रोटी सब्जी बनाए ला, न हो जौन निमनवा भे के धरे रहू हू, वो पीस के वह भे दे। और निमना भात बनाए दे खूब चटक के, और रोटी बनाए दे, दाल न बनावा, दाल संझक बन जाए। तो मेथौरिया कहाँ धरी बा, ओका बताए द्या। ओका तो तू कहूँ धई दियो, हम डारे भर के मलकिन रहन बस। मेथौरिया वहीं रसोइया के बगलिया जौन भितरा है, वहीं बा। एक बात कही दुलहिन, छोटका ना उठी अबहीं? काव कही छोटका के बारे में? उठी रही ही, अपने मर्दे का चार रोटी बनाए के बिना नहाए धोए, आपन खवाए के उनका पठाई दी, अपना खाए ली, पहुड़ रही। अभी बतावा, इस घर चले का है? हमरे मर्द और ससुर, सास ससुर फालतू हैं, हैं? हम करी तो सबके खातिर करी, और ये करें तो केवल उन्हीं खातिर करें। ई तो हमरे घर मा बड़ा गंदा सिस्टम लागू हुआ है। अब एमा हम का करी? अब कहि दी कि काहे के बनाए के दिहू, तो कहिए कि हमार मर्द हैं, जात रहे तो बनाई ना, और वनही भर के बनाए के छुट्टी कइ दिही, तो ई गलत आए। ए अम्मा, अब सबेरवा के जुनिया हमार ओसरिया है ना, यही लिए सबके नाय बनाई। एक टाइम वह बनावा थी, एक टाइम हम बनाई थी, तो सबेरवा हमरे हिस्सा काम हवे, कैसे कई दे? जब हम गाय गोरू से छुट्टी पाई थी, तब जाई थी बनावे। चला, जाए दा, तू बतावा अपन, तू तो ना कुछ खाबे, या मीठा वीठा नाय बनाए दी, हलुआ अलुआ? ना, ना, आज हमार जीव ना कहता, हमार आज चटकवार सब्जी खाए जीव कहता है। ए सासू अम्मा। का बा दुलहिन? ई कहत रहे न, हमरे नैहरे से बलौआ आए बा, तो हम जात ही नैहरे 10-12 रोज का। एक बात हमरे समझ में ई ना आवत कि तोहरे नैहरे वाले चैते कुआर काहे के बलावत है? जैसे हमरे कटनी पिटनी भदरात है, वैसे तोका नैहरे जाए के रहत है। तुही हुआँ कटवावत पिटवावत हू का? हियाँ अपने अनाज सिरजे के समय है। बड़की दुलहिन, बड़का बेटवा, बुढ़ऊ लाग हन, तोहार मर्द मान ला कोचिंग के बहाने चला जात है पढ़े के, तो तू तो जा सकत हू काटे पीटे, हम ना पठवत ही, नैहरे वैहरे ना जाए का है। अब जब हमार अनाज सिरज उठे, तब जाबो। एक तो भगवान वैसे ने मा अपरबल भा हाँ, सारा हमार अनाज सारे देत हाँ। हमरे कुछ समझ में ना आवत है, का करी। काल से अफसोस के मारा जीव निकरा जात है कि सरी ना जाए कहूँ, ना भूसा कूना होए, ना अनाज पानी होए। एतना भर्ती लाग, और कहूँ ना जाए का है। चुप्पे हंसिया उठावत जा, जात जा, जौन बचा हो का तू दुइ जनी काट के गिरावा, और वह दोनों जने ओका सा उठावत हाँ, झूरे फैलावत हाँ, रोडे पर लाए ला खेते में से जौन पानी में भर गया है। हे बूढ़ा, एक बात सुना, हमार महतारी, हमार बाप फोन किहे रहा और हम जात ही, हम तोहरे रोके ना रुके वाली ही। हम तुहसे पूछे ना, बतावे आ रहन, समझियो? हमें तोहरे कटनी पिटनी से कौनो मतलब ना है। कटे पीटे या आग लागे बर जाए, हमें ना मतलब बा। हम जात ही तो जात ही। आ चैत कुआर का, जब जब हमार माई बाप बोलाओ तब तब जाई थी। यहाँ तोहरे घरे तारा दलिद्दरता नाई है, जाई थी तो लाद फान के देबो करत है ढेर के। कौनो हियाँ हमका कुछ मिलत नाय, हम जात ही तो जात ही बस। तोहरे नैहरे से एतना नाय आवत कि तू साल भर खाबू, समझ में आए? एक ठो साड़ी दे दे, साड़ी न पहिर सका तू, खाए ना सकतू, अनजवा ना रहे तो खाए भी न मर जाबू। ये लिए जाए के कौनो जरूरत ही नाय ना, जब तक हमरे घर का काम सब बटुर न जाए। कौनो हमहिन ये घर हम खाई थे? ये घर हम हमहिन खाई थी? जेठ जी खाए, जेठानी जी खाए, तू खा, बुढ़ऊ खाए, तो करते काहे ना कुल घर? हमारे इतना लम्बा खर्चा नहीं है कि हम चली खेती बारी कुल सिरजी बनाई। जेकर लम्बा खर्चा होए, ते करे, हम काहे करी? ए सासू अम्मा, सुना, अगर केहू और के लम्बा खर्चा नाई है, तो हमरो लम्बा खर्चा नाई। हमहू खेते के मेड़े न जाबे, आवाज आवे तो ओनहू का रोकि देबे, ओनहू न जइहें। एक बात बतावा, अपना बनाए खाए ला, अपने मर्दे के बनाए खवाए ला, आ बूढ़ा बुढ़ऊ हम सब फालतू ही, हम काहे सबके ताए बनाए बनाए धरी? अब्बा जौन हम बनाए, वो का सब जने खा जइहें। हाँ, तब जात रहे, तब बनाए देन। हमहू भूखान रहे, दू ठो बनाए लेन, नहाए ना रहे ने। अरे, तो काहे यस उठत हू कि नहाए के मौका ना लागे? पूछ ला अम्मा से, हमहू रहे ने। 5 बजे नहाए धोए फिट होए के तब रसोइया में हलत रहन, तब रसोइया में करे बैठत रहन है और सबके हिस्सा टहल करत रहन। ऐसे नाय घरा चला है, ऐसे नाय घर में रहा। आएन है तो चोकरे तक के रोटी बनत रही। जब से करम बाझे ने, आ बैठी यहाँ पूछ ल सामने, गोहूँ के रोटी जुहाए लाग है। थोर नाय है घर में के ही, करत करत यही खियाई गए। ए होबू, तू काम काजी रहू, हम काम काजी ना ही। हम ना करब त ना करब, हम जैसे रही थी ऐसे रहब। आ हम जात ही नैहरे, बूढ़ा सुनिला, कटे गोहूँ तोहार और चाहे ना कटे, घरे अनाज आवे ना आवे, हमें उसे मतलब नहीं। हमरे नैहरे में इतना कमी नहीं है, जब हियाँ खाए के ना रहे तो दोनों परानी चले जाब हुआँ रहबे। आज जो गऊ तो भलमनसाही नाइन, यह बात समझ लियो। इतना हमहू समझाए देत है, इतना हमरो सुन लिया। आ जा, अपने परेशान हो जाबू। हम खुदे अब ना जात ही खाब बनावे। हम कौनो पागल ही ना हुई कि हम सबका कह कह खवाई, सब इतनी होशियार ही कि करे के नाम पर सबके हालत खराब हो जाए। हमहू जात ही पहुड़ब ना, हमहू नैहरे चली, अब हमरे नैहर है। माई बाप तो ना, हमार भैया भौजैया बहुत मानत जानत है। जात ही हमहू पहुड़ब, जवन होए तवन देखा जाए। आवे दे, आज से ओनहु खेते न जाए देब। बूढ़ा बुढ़ऊ के मन कहे अनाज सेर जाए, मन कहे आग लगाए दे, बर जाए। बहुत कइले हन दोनों परानी। हम दोनों परानी करी तो पूरा घर खाए। हमार मर्द कमाए के लावे तो सबका खर्चा चले, सबका फीस जाए, सबका साड़ी कपड़ा हुआ। हम दुइ जने ठेका ले ही परिवार चलावत, और केहू हमरे मर्दे का एक ठी नाश्ता नाई बनाए के राजी है कि नाश्ता बनाए के दे दे। हम ही कौनो ठेका ना ले आवे दे आज उनका, उनका खुद हम रोक ही दियब। सुना छोटका दुलहिन, तू के लिए हुआ आया है। आ दूसर बात यह है, बड़ा जने और बड़ी जनी बहुत किही, आजो करत आवत हैं। तोहार मर्द आज पढ़त है तो बड़े जने पढ़ावत है, नौकरी की तैयारी तोहार मर्द के बड़े जने करात है। उनके खेते में उनके हिस्सा टहल करे और बड़ी जनी घरे करे। तो अबहीं आग बोब ठीक ना, जब तक तोहरे मर्दे के नौकरी वोकरी न लाग जाए। अगर अलग हो गई ना वे, तो हेल के मारी बेल हो जाबू, सारा घमंड निकल जाए। तोहरे मर्दे के फीस भरे के पैसा हमरे नाई है, उन्हीं के मर्द भरत है, अतना हमरे नाई ना। हमें डेरवावा ना, हम डेराए वाले में के ना होई। तू जौन हमें डेरवावे में बाझी हा कि उनके मर्द, उनके मर्द। एक बात बताइ देई, उनके मर्द होए अपने ताए, हमरे ताए नाई है। हम जात ही अपने नैहरे, हमें कौनो मतलब नाई। मर्जी बड़े करें, बड़ी करें, ना मर्जी ना करें, वो आराम करें। मर्जी बूढ़ा बुढ़ऊ करें। हमरे नैहर बोलउआ है, हम जाइत है। जब एक बार तोहरे नाय समझाए में आवत है, तो ठीक है, तू अपने गच्चा में गिरबू। जा बच्चा, अब बार बार हम तोहरे मुँहे न लागी पाउब। हम कब्बो लड़ झगड़ नाय पाएन, ना हमार बड़का असाई कि हमें युद्ध करे के परा हुआ। चला, जा, जौन होए तौन देखा जाए। वहू गई पहुड़ी, तू जा नैहरे, सब कर्रा कटिहैं। बूढ़ा केतना जागर नाई है, बने बने खवइहैं। कर्रा काटे या भूखे मरे, हम ओके जिम्मेदारी नाई है। कहा बनवारी क अम्मा, तोहार एतना दिमाग खराब होइ गया है? हम बाप पूत सबेरे से खेते में बाझा ही, एतना बजरेस घाम भा बा बरसे के बाद, एक लोटा पानी, एक ढोका गुड़ो तोहरे घरे नाई ना। हियाँ सबके खेते मा कचालू बनि बनि पहुँच गा। लोग पेट भर भर कचालू और गुड़ खाए के, पानी पी के, शरबत पी के, चाह पी के आपन काम पूत करत हैं। हमरे यह दलिद्रता छाई है कि एक ढोका गुड़ो नाई पहुँचत है। गटई झुराई गे, यह 70 साल के उमिर में हम खेते में टहल करे लायक ही, लेकिन देखी थी बेटवा हमार अकेले बाझा है, तो जिउ फाटे लागत है, चला जाइत है। तो यह मेर है, तोहरे दू दू ठी पतोह है, तू खुद अबे चलत फिरत यहाँ। हम पानी का तरसी हो, एक लोटा पानी नाई पहुँचावे लायक रहू तू। अब वही दू जनी कहे रहे हम दू जने, जौन कटा है गोहूँ ओका लाए लाए रोडे फैलउबे, पानी भरता है। अब वही दू जनी जाए के जौन गोहूँ गिर गया है ओका काट काट के मेड़े पे दरिए, वहू दू जनी नाई पहुँची। ई कवन बात है? आ एक दिन, दू दिन तुहिन घरे में खाब बनाई लिहे हो तू, पतोहन का छुट्टी दे तू, कम से कम अनजवा सिरज उठे, खिचड़ी सिचड़ी बनाई ले तू, कौनो बरहा बिंजन के जरूरत ही नाई ना। तू ठीक कहत हा, हम बहुत परेशान होइ गए ही, कहाँ से लइके आई? हमरे घरे अब जतनी दलिद्दरता आइ जाए, ओतने कम है। दूनो जनी बजिंदा लोग है, अब खाब न बनइहैं। बड़ी के कवन गलती कही, बड़ी बनावे जात नहीं। छोटी आई, हमरे नैहर से बोलउआ आए है, हम जात ही। हर चैत कुआर उनके नैहर से बोलउआ आइ जात है। जब कामे क सीजन देखिए, धान लगावा जाए या धान काटा जाए, गोहूँ बोवा जाए, गोहूँ काटा जाए, ये भागी जात ही। चिक्कने चिक्कने रहा चाहत ही। खाब पानी कुछ बनबे न भा, काव लइके आई? दूनो जनी भिड़ गई। बड़ी गई पहुड़ी, वह तो आपन तैयार होत होइहैं, जात होइहैं नैहरे। अब केहू के रोके नाई मानत यहाँ। ई बतावा, कटनी पिटनी अपने घरे रहे के चाही, साल भर के अनाज सिरजे के चाही। हम बड़ी का, बड़न का केतना दबाई ली, इनका दुई परानी का बिल्कुल ना जनात। वह पढ़ाई का बहाना लेहे यहाँ, ये अपन नैहरे के बहाना लेहे यहाँ। ये दुई जने कबो घरे न चती हैं, वही अकेल केतना दूनो जने कइले। हम केहू कुछो न कहबे, घरे कुछ बनबे ना भा। सबेरे चार टिक्का बनाई दीही, उनका खवाए के अपने मर्दे के पठाई दीही, अपना हुरी लीही। अब पहुड़ी रही बिना नहाएन, अब बड़ी जात रही बनवे नहाए धोए के, जब कामे से छुट्टी पाई तो का हुए? अब बड़ी जनी या तो घरा कइली है या तो बहरवा कइली है। आज वहू जवाब दे दी कि हमहू अब बहरे ना जाब टहल करे। जब ये ना घर मा करिहैं ना बहरे करिहैं, तो हमहू कोनो नौकरानी ना होए। सही बात यह, हम उन पर दबावो ना बनावे लायक है। जब कुछ ना बना तो ना लइके आनब, चाहे जवन कहा। अच्छा, तो ई मांजरा है, दूनो जनी पटीदारी करत यहाँ। अब छोटी जनी तो पटीदारी करे लायक कहाँ ना, अबहीं ज्यादा दिन के आए ना हुए, लेकिन का कहा जा सकत है, ओनहु के अबे बचकानी बुद्धि है। अब बड़िन कवन बूढ़ होइ गए हैं, हमरे सबके लेखा तो वहू हैं। भलावा हम समझाउब, कौनो मेर घर मा एकता बनाए रखें। अबे घरो दुआर बनावे के है, अबे भैया पढ़ाई रुकि जाए बीचे मा अगर रिसियाए जइहें बड़े जने तो, ये लिए छोटी का एडजस्ट करे के चाही। लेकिन तू सही कहत, यही चैत कुआर भाग जात है, बड़ी अकेले हर बार करत ही, काहे को आहे करे। अब बुलाओ बड़ी का, हम समझावे के कोशिश करी थी। बड़का, ए बड़का। हाँ सासू अम्मा, का कहत हो? ए बिटिया, हम बोला है ने, बनवारी बेटवा सबेरे से पियासा भुखान है खेते मा, खाना पानी कुछ पठाई ना, ना नाश्ता। अब उनके चेत ना रहि गा है टहल करे के। हमहू बेटवा बच्चा अब ना कह सकी, बहुत थक गई, बहुत भुखाई गई, बहुत पियासा है। लावा एक लोटा जूड़ पानी द्या, और खा पानी जौन बनाए हो लावा द्या। ए बाबूजी, पानी तो नलका महा लावत ही, भर के दे दिया। अब हमरे घरे खाब न बने, हमही कौनो अकेल ठेका नाई लेहे, जेका देखा वो मौज मारी रहा है। हमही दुई परानी मरे जात ही, अब भुखान रहे वे और चाहे पियासा रहे, एकै जिम्मेदार वे खुद हाँ। अतना बढ़ावा देहे यहाँ, ना तो देवर जी एक टहली के हाथ लगावे, ना देवरानी। हम पागल यही करी। मान ले उनके मर्द पढ़त हाँ, तैयारी करत हाँ, काल कदाए नौकरी लाग जाए, घर मा केहू काबिल निकर जाए, तो ऊ समझ मा आवत है। लेकिन ये का करती हैं, पहुड़े पहुड़े पलंग तूरती हैं। इतनी होशियार हैं कि अपने मर्द के चार रोटी बनाए के दे दिए, केहू का ना दिही। हमहिन सबे पागल ही, हमहू ना करब। आवे दा आज दोपहरे, हमहू अब उनका समझाए देई थी। जैसे इनके मर्दवा समझदार है, वैसे हमरवा है। रुपया पैसा से निखराम होन जात हैं, जंगरे से निखराम होन जात हैं। हमरे सबे घर मा कौनो कदर ही ना पावत है, केहे केहे मरे जाइत है। अब बुलाए ले नहीं, कहि दे बनवाए, हम आज नाय बनावत है बस। जाए दा बच्चा, जाओ तुहू आराम करो, अब हमहू कुछ ना कहबे, काव कह सकी थी। जब अब हमरे घर मा दरिद्रता व्याप्त होइ गए तो होइ गए। 100 बार सोचत रहेन हम कि हमरे घर यस कौनो घर नाई है, लेकिन आज हमरे समझ मा आइ गया कि हमार घर के बर्बादी अब तय है। तोहरे आए तक का नाय रही, लेकिन एकरे आए के बाद हमें अब देखात है कि हमरे घर का डीह डेला लिखा है। अब बाबूजी हमें माफ करा, हमहू दुनिया का देखे होशियारी सीखत ही, हमें अब कौनो दुख नाई है, हमहू अब ज्यादा ना कह पाइबे। हम आज 3 रोज से देखत ही, हमार मर्द भुखान परा, बूढ़ा बुढ़ऊ भुखान परा, सबेरे बन जात है आटा सान के, संझक सब्जी गरम कइ लीन जात है, बस दूनो परानी एक साथे बैठ के खाए लेत हैं, चले जात हैं। आखिर मान ला पतोहिया तो है खराबी, का बेटउआ के ना पूछे के चाही कि और केहू खनवा काहे ना बनावतिया? वह एको बार सांस ना लेते। हमार कलेजा फाटत है कि जवन भाई दिन भर मेहनत मजूरी कई के लाइक पैसा इनके फीस भरत है, एको बार ओका नाय कहते कि भैया चला तुहू खाए ला, या भैया ताए काहे ना बनऊ, भैया कहाँ गा? एक लोटा पानी दे के लेके ना जाए लाए कहाँ खेते तक का। एतना पढ़त रहत है, दिना भर मेहररुआ के लगा घुसर खुसुर फुसुर करत है, तना भाई कोचिंगे एता जात है। जाए दा, बहुत कुछ देख लेन, बहुत कुछ सुन लेन। आवे दा बात, चाहे हमका आए के मरबे करिए, हमरे बस का नाई ना। सही कहत है दुनिया कि बचपना माई बाप के अधीने बीत जात है, जवानी जुआस में बीत जात है, बुढ़ापा सबसे कठिन हो जात है। पहिले औलादन का पाला, ई आशा कइके कि बुढ़ापे में काम दइहें, अब बुढ़ापे में जाइके यह रंगत देखाए रही हैं। हम कुछ नाय बोली थे, आपन आपन तय कइ ले जा तोहरे सब, का तोहरे सबके जीव मा है। आइ गए बेटवा। काव करी बाबू, न चला आई, भूखा पियासा मरत रहेन हुआँ, पानी के बिना गटई झुरान जात रही, एक्को काम नाय होत रहा, लागत रहा मुरझाए के गिर जाबे, यही लिए चला आएन। हमरे बस का नाय न भूखा पियासा रह के, ये दुइ जनी अतनी हाँ कि खरमिटाव तक का नाय पहुँचाए सकी कि चला कुछ कचालू अचालू छौंक के पठाई दी। आओ, कही दा अब चटकिलिया का पुरबहा का, तो इनके सबके मौत होए लागत सुन के उनके नाव। उन्हन देख ले, दू दू चक्कर पानी गा, कचालू गए, रस गा, उनके सबके घर के मनई खाए खाए अपन घामेन मा काम कइ लेत हाँ। जितना जल्दी खेते में से उठ जात है, उतने जल्दी अनाज उनके सिर जुटे। हमरे घरे यहाँ ई मटकी हरामजादी कुकुरिया पता न का करत रहे, त खाब ना पहुँचावे लायक रहे हुआँ कुछ, हैं? नाश्ता पानी ना, जरि गया, घर में आग लाग गए, दिना रतिया कमात ही, सब चीजिया भर भर के झुआरा लइके आइत है, तहरे कौनो चीज अटत बटत ना आके पहुँचाए दे हुआँ। हमें ना बिगड़ा, हमें ना कुछ कहा, हमहू ना करबे, खाब नाई बना। आज तीसरा दिन है, तोहार भय हो रानी, चार टिक्का बनाए के अपने मर्दे के खवाए के अपना खाए के पहुड़ रहा थी। हम अकेले भैंसी गोरू का कोयर देई, दुआर मुहार करी, चौका बर्तन करी, ओकरे बाद नहाई तो खाब बनाई तो खेते गोहूँ कटावे जाई। हमरे मान के नाय है तना, हम ही ठेका नाय ले। वह एक जने पढ़ाई के बहाना ले हैं, एक जनी अभी 3 साल आए होइ गए, नई नबेली भए हैं, पहुड़ी रहे, हम सबका कह कह दी। अब्बे जवन खाब बनौबे, इहे ना ना कि बूढ़ा बुढ़ऊ हमही तुही खाबे। अब्बे उठिए, भर थरिया अपना के परस लइहे, मर्दे के परस लइहे, चाहे केहू का बचे या ना बचे। आ जाए के दोनों जने खाए खाए पहुड़ के दोपहरिया भी खिखियइहे, संझा भर मोबाइल चलइहैं। हम इतनी पागल यही कि हम कुल घर का बनाई, खवाई, परसी, हमरे बस का नाई ना, हमहू थक गए। चैत कुआर नैहरे चली जइहैं, जात यहाँ फोन आइगा महतारी के, हियाँ अनाज सिरजब जरूरी है कि नैहरे जाब जरूरी है? आपन नैहरे जाए रही हैं, तो हमरे अकेल के बस का नाई ना, हमहू अब सबका ना बनाए खवाए पउबे। यह पर संताप हमरे घरे दबाए है। अरे मोटकी, मरे वाला ही, भुखान ही हम, तय खाना लइके आओ जाइके। हम एका सब ना सुने का राजी ही, के नैहरे जाता है, के स्कूल जाता है, हमें उसे मतलब नाई ना। तय खाना ला, तय बड़ी चढ़ी है, हम बड़ा ही, उन्हन अबे छोट है। तनी एक टहल कमइ करिहें तबो चल जाए। हम अपने भाई का सफल बनावे में लाग ही, हम पर संताप करे में ना लाग ही। चुप्पे जाए खाब लइके आओ, ना आऊ ना तो जौन कछरा अस पेट ले आ, यही मारब एक लात, बस गिरबू धमाक से। तू बना रहा युधिष्ठिर, हम नाय बनत ही, समझा ना? हमरे बस के नाय न इतना बर्दाश्त, हम राम और सीता ना बन पाइबे। वहू सबके लक्षण होत है। लक्ष्मण जी समर्पित रहे, हियाँ वह अपन टांग खींचे यहाँ पीछे का। तू बना रहा, हमरे मान का नाई ना। तू जा अपने भाई के पढ़ावा, भयो के हिस्सा चूल्हा चौका करा, भयो के हिस्सा कटनी पिटनी करा। हम इतनी नाई फालतू, हम अब ना करब, हमार आँखी खुल गए। अब तीसरी चौथी बार आ, जैसे देखी थी सीजन जैसे परे, चटक काम परे, भाग लेंगे। करे जेठानी जी, कमवा का जेठानी जी ही, खाए ताए खुद यहाँ, हमरे मान का नाई ना, मारा या गरियावा। ले मोटका, जौने प्लाग रहू, अतरा दिन से ना पाए रहू, अब ला तहार पर संताप हम निकारी दी। ए, हमें छोड़ दे, हमार मूड़ बहुत पिरात है और बार बहुत पिरात है, छोड़ दे, अब ठीक ना होए, हमरे ऊपर हाथ उठोबे, अब तो हम और न करब, और न करब, देखी थी कैसे हो। अरे हमार बच्चा, छोड़ दे लोहन का, ओके कौनो गलती ना, ओके कौनो गलती ना, ये हमार बच्चा छोड़ दे। नाही अम्मा, इनके बहुत गलती है, काहे पटीदारी करती हैं? अम्मा इनसे कही तो हम पटीदारी नहीं करते, हमें पटीदारी करे का मजबूर कीन जाता है। भैया, ई का करत हा? काहे भौजी का मारत हा? ई बहुत गलत काम करत हा। औरत पे हाथ उठाओ, कितना गलत बात होत है, पता है तुका? काव करी छोटे, ना मारी इनका सबका। बहुत दिमाग खराब के हैं। अम्मा बाबू भुखान बैठा हैं, हम भुखान खेते से आए। एक रोटी तक का घर मा नाई बनी है। आज तीसरा दिन आए, डरामा होत है रोज। कबो देर सबेर होए, ना हुआ नाश्ता पानी के पहुँचावे वाला है। एका काव कैली, कहत यह हम ना बनाउब, वह नैहरे जात यहाँ, हम ना बनाउब। हर चैत कुआर वह नैहरे जात ही। तो हम यही ता इनका कहते कि तोहे पटीदारी करे के जरूरत ना है ना, केहू कुछ करे उसे तोहसे मतलब ना है ना। अम्मा, भौजी के कौन गलती है? भौजी हमार रोजे करत ही ना, और काहे वह नैहरे जइहें, यहू ना नैहरे जइहें। ए लखा हमरे भैया, चाहे कोई मार करे चाहे पीट, हम तैयार ही, हम जाइत है, समझे ना? हम कोई कहे ना लागे और केहू के तनी दबैल ही ना यही कि हमका कोई रोक ले। अच्छा, तो तू इतनी बड़ी बादर राना हा घर मा। ये ही, तू का तो कह के खवावत ही। शादी के बाद एक पत्नी का सिर्फ ओकरे पति का जिम्मेदारी होत, ना कि ओकरे अखैया भर परिवार का। ई कौने वेद शास्त्र मा लिखा है कि केवल शादी के बाद पत्नी के जिम्मेदारी पति ही होत है? अरे, उ पति कौनो इमली के खोड़रे से आए रहत है या आसमान से टपका रहत है? पति का पैदा करे वाले उनके महतारी बाप होत हैं, उनके सगे संबंधी भाई बहिन भी होत हैं, भौजाई भी होत है। और एक बात बतावा, जब तक तू ना आया रहू, ये घर मा रोटिया पानिया के बनाए के देत रहा? हमार भौजिन देत रही ना। सीधे से घर मा चल के खाब बनावा, नाहीं तो आज हमसे बुरा क्यों ना होई। हम खाब ना बनाउब, त ना बनाउब, चाहे तोहार पलवार खाए और चाहे मर जाए। हमरे लेखा सिर्फ हमार पति है। हम ना बूढ़ा बुढ़ऊ जिम्मेदारी हन, ना हम तोहरे भाई भौजाई जिम्मेदारी हन। बहुत कह देहन 2 साल, अब हमसे नाय कह जात है। हम जेतना कहन वतना करा, चुप्पे जाए घर मा खाब बनावा, नाहीं तो ठीक ना होए। काव करबे तू, मारबे हमका? जैसे तोहरे भैया हाथ साफ के, तो तोहार भौजाई यही वैसे ही लिही, हम सहे वाली नाही। हम 100 नंबर फोन करके पुलिस बुलाए देब। बहुत सही याद दिलाए दिहू तू हमका। पुलिस बुलाबू तू, हम पहिले फोन कइके तोहरे माई बाप का बुलाए दी, जे तुहका पैदा किहे हैं, अब पूछ लेई कि अगर तोहार पतोह तुहका खाब ना बनाए के दे तो तू का करबे? ए भैया, तनी इनके घरा के नंबरवा मिलाओ तो, हमार मोबाइलिया बंद है, लइटिया ना आया बा, चार्ज ना आए ना। वही मा खान तो हम आइ गए कोचिंगिया से लौट के, वही मा प्रोजेक्ट आए बा, काम करे का है वही पर। तो जल्दी मिलाओ फोन, तो इनके माई बाप से हम बात करी। रहे दे छोटे, फालतू रिश्तेदारी मा बात ना फैलावे चाही। अब लड़कियाँ ही बाद मा समझ जइहें। हम जेतना कही ओतना करा बस। हेलो, हाँ, अंजलि के पापा बोलत हैं आप? नाही, हम बड़े दामाद नाही बोलत ही। हाँ दामाद जी, प्रणाम। बतावें, कैसे याद किहें आज? याद किहेन कि भुलानेन, उ सब बाद के बात या। हम आपसे एक बात पूछा चाही थी कि एक पत्नी के जिम्मेदारी सिर्फ ओके पति होत है, ओके माई बाप नाय होते? अरे, ई कैसे बात करत हाँ दामाद जी? अब आखिरकार पति आवत है कहाँ से? माइन बाप तो उनका पैदा करे रहत हैं, और भाई बहिन होत है, सब होत है, पूरा परिवार होत है, काहे पति न अकेल होत है? पति अकेल तो तब होत है जब केहू ना रहा ओकरे सहारा, तब। हाँ, तो तोहार बिटिया कहत हिया कि हमार वह रोटी बनइहैं और पूरे घर का केहू का खाना पानी वह ना बनइहैं। और दूसर बात सुन ल्या कि अगर तोहार पतोह तुका रोटी बनावे से मना करे, तो तू कवन एक्शन लेबे? अब ई धमकी दे कि हम ना काम करब, जा जौन करे के होए कइ ल्या, हम 100 नंबर पुलिस बुलाए देब। दामाद जी, जब उ हमें रोटी पानी बनाए के देबे न करे, तो हम ओका अपने घर मा राखब काहे का? अब अगर हमार बस चले, तो हम ओका या तो अलग कइ देब, या ओकरे नैहरे पठइ देब, जे हमरे घर के लिए कौनो कामे न करे, ओका हम काहे के राखब? अच्छा, तो ठीक है, हम आपके बिटिया का पठइ देइत है आपके घरे, काहे से हम अलग तो होइ न पाउब अपने माई बाप से। अबे हम पढ़त ही, हमार भाई भौजाई हमें पढ़ावत हैं इतना पैसा लगाए के, तो हम अबे पढ़े लिखे पर अपने ध्यान देबे। तो आपके बिटिया का हम आज से त्याग करी थी और आपके घरे भेजी थी। काहे से कहत यहाँ कि हम रोटी बनउबे तो सिर्फ तोहार बनइबे, ना तोहरे माई बाप के, ना भाई भौजाई के। तो आपके जौन फैसला है, वही पा भेजी थी। अरे नाय नाय, हमरे घरे भेजे के कौनो जरूरत नाय ना। सही फैसला लेत हाँ आप, जहाँ मर्जी कहि दा हुआँ चली जाए। काहे से हम अपने घर मा एक बहू लाए ही, जब हम ओके बनाई रोटी खुद खात ही, तो हम कैसे कहि देई कि हमार बिटिया जहाँ गए बा, उ अपने सास ससुर का या अपने देवर जेठ का ना बनाए के खवावे। ये लिए हमरे घरे ऐसे नाकिस्ट इंसान के आवे के जरूरत नाय ना, जहाँ मर्जी हुआँ चली जाए। और अगर आपके घरे कई के रहत होय तो रहा, हमार फर्ज रहा बियाह गौन कई देब, हम जनम के साथी रहन, करम के ना। जब ये अपने घर मा बनाए खाए ना सकती तो ये काव करिहैं? हमें कौनो ऐतराज ना है ना। हमें आपके परिवार के बारे में पूरी जानकारी है कि आप उनका फालतू मारत पीटत टॉर्चर नाय करत हाँ। आप एक पढ़ा लिखा इंसान हैं, तो कौनो बात ही ना है ना। महतारी बाप तब जिम्मेदार बनत हैं, पीछे खड़ा होत हैं, जब सास ससुर देवर जेठ पति मारे पीटे, तब ना जिम्मेदार बनते कि तू कहि दा हम काम ना करबे तो माई बाप लिया लेइहैं, अपने घरे राख लेइहैं। हम ना, हम बियाह गौन कइ देहन, डोली में पठाई देहन, हुआँ से अर्थी में आए पावे तो आवे, और नाही तो जाए अपन वहाँ बिलाए जहाँ जाए को। हमरे घर मा कामचोर बिटिया गुजारा नाय ना। सुन लियो ना, अब जहाँ तोहार इच्छा कहे हुआँ चली जा, चाहे नैहरे चली जा और चाहे जहाँ चली जा। हम बताए देहन, हम 100 नंबर के चक्कर मा अपना काहे फंसी और अपने परिवार का काहे फंसाई। ए जी, हमें माफ कइ दा, हमसे गलती होइ गई। आज से हम गहुओं कटावे जाब और घरों के काम करइबे, जैसे बड़की जिज्जी करत ही वैसे। बड़की जिज्जी, माफ कइ दा, हमरे जाती तोहरे मार पड़ी। बड़े जने हमें माफ कइ दा, अम्मा बाबू तू माफ कइ दा, हमार गलती रही। हम नैहर के घमंड में रहन कि हमरे नैहरे वाले सब पूर कइ दे, लेकिन आज हम अपने पिताजी का जवाब सुन के उ होइ गएन कि सही कहा था पापा। अगर हमार भौजैया ना हमरे माई बाप का बनवे खवावे, हमरे भाई बहिन का ना करे, तो हमार घर कैसे चले? हमार गलती रही, हमें माफ कइ दा। आइंदा ई गलती हम ना करबे। आप सबसे माफी मांगी थी। आप सब कमेंट कइके बतइहैं कि हमरे पति के फैसला कैसा रहा। और वीडियो का जितना हो सके लाइक, कमेंट, शेयर करें, ताकि समाज में यह तरह के सोच रखे वाली औरतें सुधर जाए।